ठीक बा, एकदम मिल लियो। हाँ, हाँ, ठीक बा। राम राम नेताजी। राम राम भैया, राम राम। अच्छा, ठीक बा भैया ना, फिर बाद में बात करी जाए। हाँ, हाँ, ठीक है। हाँ भैया, बहुत बार बार फोन करके पकायो भैया, का बात है बतइबो? अरे, एक ठो मुर्गी फार्म खोलबे है। का भाव में? अरे, पटीदार हमरे खोले ही ना दिए थे। का? अरे, तो अच्छा, प्रधान का भाई तोरे बुलाए ना, आओ पहले हम तेरे नंबर पहुँचे थे। तो प्रधान वो नहीं हित में रही है, हमरे हित में थोड़ी रही है। अरे, ऐसा थोड़ी होत है, प्रधान को अकेलिया थोड़ी होती। कितने आदमी को वोट जीत गए इनका? अरे, वो तो बतिया सही है, कहा थी वोट वोट हमने दिहले ना हो। अरे, तू दिहन ना दिहन का मतलब ना, प्रधान फिर से ना लड़े बा का? अब का बताई, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। अरे, तू परेशान ना हो, खतिया निकालो, तैयार बैठो, बताई थे। चलो, ठीक है। हाँ, उठा लो ये गट्टी वाला, बिछाओ यहीं, बिछाओ, बैठो। प्रधान का? हाँ, अरे तू काहे घबरात हो यार? मैंने आज चला आई है। मतलब हमरे संगरी दिन भर रहा तो तोहर काम ना हुए। अरे, वो और तो ना के, बतिया सही है। वो प्रधानी नहीं लड़बे इनका फिर। एक काम करो, प्रधान के बुलाए है। हाँ। वो देखो, दिखाई पड़ते आवत है। हाँ, हाँ। तू जाओ, चाय पानी बोलो। तोरे सामने अब उन्हें पियली थे हम। अब तू रहबो तो उन्हों बुरा लाग जाई। कि कुछ समझा करो, जाओ तू, चाय वाय बोल के आओ, तब बताओ। प्रणाम नेताजी। प्रणाम, प्रणाम। और का हाल चाल है? और ठीक बाटे। का आवत जात हमरे गाँव के लतखरवा कहाँ आपके यहाँ? अरे भाई, आपन आदमी है। लेकिन बताओ ना, ये तो बहुत ही अब यार, एक बात बताओ, का मतलब हमारे रिश्तेदार थोड़ी हो या हमरे घर का आदमी थोड़ी हो? का करे, बझाए दो यार, जौन घरा बैठे बैठे भाई हरवाही करत है, वो तो देखे के पड़ी। नेताजी, जनते ना है, ये हमारे जितना गाँव थे, इन्हें ऐसे चाही, बझाए रहो और रोज लाग रहा है जब ये। भाई, राजनीति है, कहा थे, चोटियो दो, दवाइयो दो। तो दवाइया थोड़ा बहुत तो देवे करो, ताकि जिया करे। दवाइया आपकी चुनाव देखो, आवे वाला बाटे। ये मैं फुल तैयारी की, चोटी मेर बा कि जेकरे यहाँ बैठत रहा, जे वोट देके जिताए रहा वो, और जे नाहीं जिताए रहा वो, के बाकी केहू नहीं लगाए, जे कोरोना में सबके घरे गए, पूछेन जेका 100, 200, 400 चाहत रहा दिहन, घरे चाय पिहन, दूसरे हाथे 2 किलो चीनी पहुँचाए। अब की लॉकडाउन में ये तो किए। कोरोना ना, या मौका आए बाटे, तो एका जे ना भजाए पाए, तो चौपट हो जाई। अरे नेताजी, अब आपके छत्र छाया में रह के इतना ऊ कह दिए है कि जवन नहरा नाई साफ रहा, ओका साफ कराएन, तीन तीन दाई साफ कराएन, मनरेगा में सबका काम दिहन, सब खुश कि प्रधनवा काम दे। अरे ये नाई देखत हो, बहरवा भाग भाग यहाँ है, यहाँ भूखा मरत हैं सारे। अरे तो वही किए है, कैसो सफाई करा 100, 50, 50, 60 दिन काम दे के अपने बस में करो इन लोग का। अगला इलेक्शन की है तैयारी, वो मुद्दो ही है भाई। सुनो, अब जितना ताल पोखरा रहा, उन्हें तीन तीन दाई खोदवाए इतना इतना, समझ लो करोड़ों बजट बनाई दिए। और ये लोग के जितना मनई रहे, सबका भाई हम जॉब कार्ड बनवाए दिहन। वो जरूरी है, देखा लगवाए। अब एकर जौन बाज बा, दुई पटीदार दोनों सारे पूरा खाती है। एक तो जो लोग वोट दिए रहा, ये राजनीति करत है। तो दोनों पहले लड़ाई दियो। वो तो बा। जब मूड़ फोड़ लिए हैं, एकरे बाद फिर ले जाके आड़े आड़े एक एक कई के पट्टी करवाओ। नहीं, वही की है ना। अब कमवा फाइनल ना करायो। हम तुम्हें समझाए देत, बझाए रहो, तब गड़िया पिछवा घूमी है ये। अगर फाइनल होई तो देखे ना आई है। सही कहा तो। मने बताओ, 2000 रुपये दे रहे, चुनाव में तो नहीं दे रहा। तो वही बदला लियो, लेकिन भाई खुलेआम ना लियो। चलो, वो कब आवत बा ना आई, अब कह दी सब। उनसे जाके कह दियो, इनसे अब वही है, कह दो बनवा देते हैं। उनसे जाके कह दियो, बने ना दियो। नहीं, ये कब बनवा दी थे? तेरे घर में आठ वोट बा। हाँ यार। ये बनवा दी थे। हाँ। ये का बनवा ये का बनवा दी निपटारा कही के? उन्हों को समझाए दियो। अपने पीछे लाग रही तो बढ़बे के, और तब जौन विरोधी दल है, कह दो कि मुर्गी फार्म खोलवा देती, थोड़ा बहुत बच्चा उच्चा डलवा दियो, तो जो इलेक्शन में हुआ, ओकरे बाद में बड़ा और कपड़ा करवा दो। हाँ। अरे तो जनतू ना, 1 करोड़ का बजट बनाए रहे हैं। हाँ, तलवा पोखरवा खुदवाए के, जौन सुंदरीकरण कराओ, खुदाए देने से पास। अब मैं समझ लियो, सेक्रेटरी उखाए। अरे, वो सबका तो कमीशन है, ये बात है। अरे, तो यहू गाँव में तो बहुत जने नेतैती करे लाग है। अरे, देखो, अलग अलग पार्टी बनावत है। तू तू रहा जा, ठीक बा, देश लूटो, और हम गाँव संभारे। कौनो ज्यादा मुँह उठाई तो बताओ। हाँ, सारे लूट, सब लूटते हैं तो करे का होगा? और ये सारे यही मने हो, लूटे रहो, पीछे पीछे चला करो। ये लोग का कि हजम नाहीं होई। नाहीं। इज्जत नाहीं रहा सावत। मने बताओ, हम कहें गाँव में नाली बनवाए दी, कहीं ना हम कहें रहो। तो पटवा उटवा कैसे कहते हैं, सारे वहीं, मुँह गन्ना सारे वहीं रही हैं। नाली कीड़ा नलिए में रही। आदत परि गवा, अगर उ नाहीं मिली तो बीमार हो जाई। वह तो। चलो, साफ सफाई नाहीं रहा सावत। नाली किया हो? कहाँ गए मने वो? आवत भाई, का भाई ये? चाहो कटोरवा दई है। अच्छा। हाँ। का भैया, कैसे परेशान देखा है? अरे, वो थोड़े फॉर्मवा बनावे वाला कमवा रहा। तो तुसे कहे तो रहे बनाइए। अरे, तो नाई बनावे दीस ना, अब वो खड़ा होइके बनवाओ तो भले। अरे, तो बनवा दिया का अब? तोरे बताओ, अब ये इनके रहत हम दौड़ दौड़ वहाँ से आई, जितना देर हमरे लगा फोनवा कियो, बात करवाए दियो तो। वो तो बतिया सही रहा, जब बात करे राजी हो तब ना। अरे काहे नहीं राजी हुए? ये चमनो आए, बात कइ लो। गाँव हम तो घूमबे के, कोरोना भर तो घूमे न, केकरे घरे नहीं गए। अब मुँह पे इनके मुँह पे यह कुल कहा हो। कहो। तू गाँव जाए, केहू से पूछो, नेताजी आप ही चला जाओ कि केकरे घरे गए, नहीं गए। आए रहे। वो नहीं चीनी और राशन वासन देन, जौन 2-2 किलो सबसे काटेन है, जेकरे नाई व्यवस्था रहो, का देन, जेकरे ज्यादा गरीब उनको देन। तो बतिया सही बा, लेकिन वो का खड़ा होइके बनवाओ तो तो भले। का, चलो बनवा देते यार, बिहान चलो। अरे भाई, तोहरे लोग के काम ना हो तो हमरे नेता रहे कौन फायदा, बताओ? तो बतिया सही है। सुनो, अब देखो, आपन मने हो, चाहे प्रधानिया हम लड़ी या तू लड़ो, क्यों जीते, हम ही जीत जाए प्रधान हो, लेकिन समझ ले प्रधान तू ही हो। लेकिन अब जनतू नहीं, ऐसन मनई पकड़ो जेकर नेता, मंत्री, विधायक सबसे जान पहचान रहे, कहे सुने। अब तू ऐसन मनई पकड़त हो कि जेकरे कहे सफाई कर्मियों नहीं सुने, तू कहे भैया यहाँ साफ कही तो कहीं कही लियो। ऐसन मनई साथे, हम नेताजी के साथे रहत, ओकरे बाद उन्होंने के साथे घूमे। अरे कब्बो कब्बो रहे के पड़त है, का करबो? अरे अब हमरे नेताजी के रहत कौन हो, नेताजी हम कोनो बांटा है? तो बतिया सही है। तो का? तो देख। चल के ओका नपवाई चलो, नपवाई देते हैं। और सुनो, जौन तुम्हें कमी हुई, ओका बताओ, पैसा कौड़ी है ना हो, ओका बताओ। देखो, मोटरसाइकिल तो लिया ना। हाँ। हम आधी रात काम में तू, बाकी गाड़ी तो है ये बा, एका नई की लेनी, तू उन दौड़े करती की, अब जैसे तोहरे ससुराल है, इतनी तो दौड़ी है नहीं। हाँ। अब चलो, तोहार वो जौन आपकी सोलर लगवा दी है। हाँ। अरे, हम ना अच्छी तरह समझाए दे, तोहार पूरा व्यवस्था टंच रही। तोहरे दादा की वृद्धा पेंशन लगवा दी है। चलो, ठीक। हाँ, विधवा पेंशन होत रहा, ओका बुरा ना मानो। अरे, हो ही जाते यार, जानते हो, इतना टेंशन ना, तो दिन भर घूमते, एक नाम बाबा बहुत दौड़ दिए। हाँ। हाँ, लेकिन तैयारी फुल बा, बस थोड़े मदद चाहिए। चलो, मदद बस एक काम करो, एक काम, फॉर्मवा बन जाए, एक काम करो, नेताजी है, दुई मुहा ना किहो, घूमो हमके साथ और खाली पोल लेके बताओ कि किस तैयारी चलत बा। समझ लियो। ठीक है, ठीक है। अरे, हमसे जो ये कहिए तो उन्हें हम करब। और संझक तुम्हें कौआ मुर्गा चली आओ यार, पार्टी रोज चलत। ठीक बा, ठीक है। कौन जगह होत है? अब वही चौराहो पाओ। हाँ। दोनों मिलके रहो, जौन पैसा कमी हो तुम्हें दी। ठीक बा। अरे यार, टेंशन ना लो, शादी ब्याह धूम धड़ाके से करो, कोनो दिक्कत नहीं बाटे। चलो। घर द्वार तो अबे अवसर पाई गए रहो, अगर फिर देखा जाए तो कहूँ व्यवस्था कराए दे। चलो, ठीक। अब जेकरे घर में 20 मने, पाँच लैट्रिन, आप तो ये देव उन्हें, यार, बार ठीक है, मिलके रहो, ठीक है। ठीक। अच्छा नेताजी, चलिए। परेशान ना हो, हम इन्हें अच्छी तरह समझाए दे, तोहार काम हो जाई। ठीक। हाँ, कौनो दिक्कत हो तो हमरे लगे बार बार ना फोन करो, नहीं लगा कइ लेवा करो। ठीक है। अच्छा नेताजी, अब चले। देख भैया, चाहिए। अरे नहीं चाहिए ना। नहीं, नहीं, बैठो, बैठो, चाहिए, चाहिए, चाहिए। नहीं, नहीं, ए, बैठो यार, कहाँ जाओ? देख, देख, देख। तैयार है तू। अबे नेताजी, अके, अके पूर्वक जाएगो। अरे, 2 मिनट रुको। अरे नहीं, तैयार है तू। अरे, ले आई, पी लियो। ले आओ, ले आओ। अरे, ले आओ भैया। ले आओ। ले आओ। कुछ ना कुछ लटकाए दो, नहीं छटक के दूसरे में हो जाएगी। भले हमरे ही घर का आदमी हो, हाँ, हाँ, हमरे यहाँ काम करत, हरवाही करत है, लेकिन यह जाति कोनो भरोसा नहीं हो। जब तिनका इनके पैसा आ जाए ना, तुरंत औकात पे आ जाते हैं। चलो ठीक है, नहीं तो चाहिए राय दो, अच्छा। चलो ठीक है। अच्छा, प्रणाम सर। प्रणाम। अरे का बो? गइन का बे? अरे गइन तो ये करे का बे? चहिया लइके आवत बा।